आज सब नाचो, आज सब गाओ, जौन मन कहे तौन पियो, जौन मन कहे तौन खाओ। आज हमरे तरफ से सब फ्री है, फ्री। बनवारी सब फ्री कइ दिहे हिन। जौन मन कहे तौन जाओ, खाओ पियो, ऐश करो। काहे कि आज हमरे दूनो बेटउअन का बरही है। बड़ा बढ़िया व्यवस्था करे हयो बड़े जने, अइसन खाना पीना के व्यवस्था कइ दिहे हयो ना कि गउँवा जवरवा खाए के अघाई जाई, अघाए। आ घरा दुअरवा जइसे चाँद तारा चमकत बा जगमग जगमग। बड़े जने, तू आज दिल खोल के खर्चा किहे हयो, कउनो कंजूसी नाई किहे, बहुत पैसा खर्चा कइ दिहे हयो, बहुत ज्यादा है। आइ के दिला हमार यहाँ खुश होइगा, खुश। भाभी हो, तो हमें आज जोड़े जोड़े झुमका चाही, काहे कि भगवान तुहें जोड़े जोड़े लाल दिहे हिन, तो हमहू के जोड़े जोड़े झुमका चाही। हे नंदरानी, नेक न्योछावर के तू बिल्कुल ना टेंशन लियो, कुल व्यवस्था हम पहिले कइ दिहे हैं तोहरे नेक के, तुहें जौन चाही तौन मिली। बस आज हमरे बेटवन के बरही में बस नाचो, गाओ, झूमो, खूब धूम मचाई दियो। सुनो सब लोग, यहाँ नाच गाई लियो, ओकरे बाद बहरवा चलो, हम डीजे के व्यवस्था करवाए हैं, स्टेज सजवाए हैं, स्टेज। बजाओ दखिनहा तब, गाओ ललका तोहरे सब, गाओ। जुग जुग जिया सो ललनवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहै फुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो, ललना लाल होइहै फुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। नकिया तो हवे जैसे बाबूजी के, मुहवा हो माई के हो, ललना लाल होइहै फुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो, ललना लाल होइहै फुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। जुग जुग जिया सो ललनवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहै फुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो, ललना लाल होइहै फुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अरे नंदरानी, बैठी रहबू कि नचबो वचबू? खाली नेवे न्योछावर लेवे जानत हियो। तनी कमरिया मरिया लचकाओ, तनी हरिया नाव नाचो गाओ। हाँ हो, ठुमका उमका लगइबू कि बैठी रहबू? अरे नंदरानी, तनी जमाए दियो। नाचो, लगाओ ठुमका, ओए होए। अरे तोहरे सबका होइगा नाची गाना, त अभी डीजेयो बचा बा, अभी वहू नाचे के। चलो पहिले खाए पी लियो, नाश्ता पानी कइ लियो, तब चलो नाचो आचो, जौन मर्जी तौन करो, तब लगाओ ठुमका। चलो खाओ आओ पहिले। हाँ, हाँ, बड़कनू भैया सहिए कहा तो, हमरो सब ऐसे बजावत बजावत हम ढोलक गए हैं थक। चलो खाए पी लिया जाए, तब अब्बे नाच गाना होई फिर से। हाँ, हाँ, काहे नहीं, चलो खाए वाए लो, चलो फिर धूम मचावा जाई। आज तो रात भर नाचा जाई, रात भर गावा जाई। क्या मस्ती हो रही है, वाह, मजा आ गया, मजा। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।